ओके, लेकिन गरीबी में गिनती ना होए। क्या हो, ऐसे चापे चला होता? तुमको यार बोलने की तमीज नहीं है? मैं कॉलोनी की सर्वे करने आया हूँ। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ये बताओ, कभी कॉलोनी पे आए हो? नाहीं साहब, बहुत गरीब आदमी है, मजदूर दुखिया आदमी है साहब, कबो सरकारी सुविधा ना पाए साहब, ऐसे टीना टप्पर में गुजारा होता है साहब। अच्छा, और ये जो ईंटा गिरा है, किसका है? साहब, ईंटा तो हमरे पटीदारवा का आटे, वो रोड ना है ना, हम इधर से जाए के लिए हमरे दुअरवा साहब गिराए बाटे वो। अच्छा, नाम क्या है तुम्हारा? धरपकड़ सिंह साहब। धरपकड़ सिंह? हाँ साहब। ये कौन सा नाम है? बचपन में सबका पकड़ के मारत रहे, नीले घर वाले धरपकड़ सिंह रखा दे नाम साहब, नौना हमार साहब। आधार कार्ड है? हाँ साहब, हाँ आधार कार्ड। कॉलोनी कोई नहीं घर में नहीं पाया है? साहब, कबो सरकारी सुविधा नहीं मिली है साहब, बहुत मजदूर आदमी। कॉलोनी के लिए आया हूँ, कभी कॉलोनी नहीं पाया कोई घर में? नहीं साहब, क्यों ना पाया है? आधार कार्ड जाके लेके आओ। हाँ साहब, लेके आवत ही साहब। सारे तुका मना करत रहेन कि हमरे दुआरे जौन है ईंटा ना गिरावा, जौन है कितनी तुका दिक्कत होती है। वा साहब आ बाटे जौन है सर्वे करे ता गाँव कॉलोनी ता हुआ कितनी दिक्कत होती है, कहा ता ईंटवा तोहार आटा है। का हम तोरे कॉलोनी के देख ठेका ले? अरे सारे ईंटवा तोहरे तो आटे, बता देना ईंटवा जौन है फेंक देबे। अच्छा चल ठीक है, बता देते, चला। हाँ चला ठीक, चला ठीक है, तू साहब के लगे चला और हम आधार कार्ड लेके आवत ही। चला साहब से बतावा। हाँ, चला ठीक है। आवा। चला। साहब ले आधार कार्डवा। साहब देख लेइए, बहुत गरीब मजदूर आदमी है साहब, कबो सरकारी योजना ना मिली है साहब। साहब ये आ गए हमरे पड़ोसी। क्यों, ये ईंटा तुम्हारा है? मैं कॉलोनी का सर्वे करने आया हूँ। यही क ईंटवा है साहब। पिछवा दुई तल्ला मकान बना, एकदम मार्बल का पत्थर उत्थर लगा, टाइल्स वाइल्स लगा, एकदम लकलकात है पूरा। ये खाली जौन टीना टप्पर देखत है साहब, अगवई कॉलोनी के चक्कर में है और कुछ हुआ ना है। लो पकड़ो आधार, तुम्हारे कॉलोनी में सॉलोनी आएगा तुम। हमसे रंगबाजी दिखावत रहे, हाँ, ले ले कॉलोनिया। आज के डेट में साला भलाई करे के वहाँ के ना है, क्यों भलाई करे के ना है आज के डेट में। का भैया, का देखत हा? यही घर वर गिर रहा है, कॉलोनी चेक करने वाला हूँ ना, तो कॉलोनी चेक करने वाला हूँ, तो आया हूँ कॉलोनी चेक करने। घर वर गिरा है तुम्हारा, कॉलोनी नहीं पाए हो? नाही साहब, कॉलोनी हम ना पाए ही। प्रधान वरधान कॉलोनी नहीं दिलवाए, डाले नहीं है? ना प्रधान, कबो प्रधान ना दे, डालते ना नाम, हमें सबका कॉलोनी ना मिलत साहब। चलो ठीक है, मैं डाल दे रहा हूँ नाम तुम्हारा। कहाँ साहब इनका नाम डावत हा? क्यों, क्या हुआ? साहब आदर बिरादरी हुए तो इनके चाहे चार बार पाए हुए, तबो जो ना पाँचवीं बार कॉलोनी आई। जे पंडित हैं साहब, इनके जो ना छान चुअत रहे साहब, तबो उनके कॉलोनी ना आए साहब। क्यों? अरे साहब पंडित हैं ये, एकरे वजह से। हमरे सब साहब ब्राह्मण बिरादरी का ही, पंडित के कॉलोनी साहब मिले बहुत मुश्किल रहा। साहब पटरा छान ऐसे सब चुअत रहे, तब उनका कॉलोनी ना मिले, इनके खारिज हुई। साहब एक एक घरे में पांच पांच कॉलोनी मिलती है साहब, छठवीं पाई जाता, पर साहब पंडित के एको अब मुश्किल ना साहब, एको कॉलोनी ना मिल सकती है। अरे साहब, यही प्रॉब्लम है, चाहे घर गिर जाए, मर जाए मनई, लेकिन फर्क नहीं ना। अदर आदमी, अदर बिरादरी का कॉलोनी, एक घरे में पांच कॉलोनी, आठ कॉलोनी, सात कॉलोनी मिल जाए, लेकिन ब्राह्मणे में एक कॉलोनी आओ बहुत मुश्किल है। अधिकारी का करबा, यहाँ नाम डलबा, हुआँ नाम कट जात है। ई हाल है साहब। ए जैसे जियत है, जिए दे, कितनो गरीब होए साहेब, ब्राह्मण कितनो गरीब होए, ओके, लेकिन गरीबी में गिनती ना होए। लेकिन अगर अदर बिरादरी गरीब है और देखे में खाली गरीब है, अंदर से अमीर है, तबो ओके महा गरीबे में गिनती होत है। ई हाल है हमरे हियाँ के। ब्राह्मण का गरीब में गिनती ना ना, वो अमीर है यहाँ। कहूँ उनके जल्दी सुनवाई ना हो साहब, जाएँ आप।